अरे माई रे माई। ए रोशनी, डार्लिंग। हाँ। अरे एक लोटा पानी लियावा हो, जल्दी करा। ये टाइम से आई जाई ना तो कुछ घरों काम निपटाई लेई, लेकिन छोड़िहीं कहाँ सारेन। आई गया छुच्छे हाथे, कुछ लइके आया ना समोसा वमोसा? समोसा खाबू? रोज रोज समोसो लियाई, एक दिन गैप चलत का बा? तो हम पानी लइके आई तो का तोरे रोज का की पियासे का करे लग जात है? अरे यार, आज त गुड़ उड़ लाया हो, रोज तो पनिया लेके आ जात रहो। समोसा मोसा लइके आए, रहा दे तू खाए के, बस जानी त हमें बहुत तू मानत हू, दे अच्छा। हला खा, पेटहन की नाय। हाँ। टकलाऊ नहीं ते। हला पकड़ा। बात बात में टकलाऊ कहत हू ना तो थूर देबे काक दिन। थूर देबे तो हम ना थूर देब ना। कहाँ धरे रहे? पा। हमें तो कुछ ना लइके आए है। काव लइके आई? अबे जानत हऊ, पगार पानी दीपावली से एक दिन पहिले होए। पगार पानी हो जाए, जवन कहबू तवन लइके आई, महीना पैसा वैसा। बहुत ज्यादा जिन बोला, ठीक हो ना? अबे 4-5 दिन बाटे दिवाली, दिवाली बीती तब लइके अइबा का, जैसे लागत है? घर में पकवान उकवान ना बने का? अरे तोके पकवान पकवान पड़ी बा, हमें खेती बारी दुनियादारी संभारे में पड़ी बा। पकवान खात हऊ, बा मुँहे पकवान खाए लाए। हे, एके बात कहवैया है तोहसे। का भाई कहवैया, अउ कहा? हमें चार ठे साड़ी चाहे, दिवाली 4-5 दिन बा। अउ हमें काने मार टूट गई बाटे, हमरे लड़कन के कपड़ा नाई बाटे, हमार सिंगार उंगार खतम होई गई बाटे, लाली लिपस्टिक खतम होई गई, फेशियल करावे खो हमें। एक दाय समझाए तोरे समझ में ना आवत का? का समझाया है? हैं? बहुत ज्यादा बोलबा ना टकलाऊ, एक तो मूड़ तोहर बाल झरी के बाटे। मार माई बाप पता न का देख के कह देना, खाली घर देख के करे हन। अरे कहा त है ना, दीपावली के एक दिन पहले पेमेंटवा हो जाए तो के लेता है कुल। वही दिन अकेले जब लेके अइबे का? हमें घर में काम करे खाओ कि तोहे खाली जाए दिवाली पे उ लेके आवे खाओ? अब हाँ, हुचस लगाए देब। अब टकलाऊ जनता ना है तू। मार माई बाप पता न का सूरत न सकल, नाम बा शिव मूरत। कौनो चढ़ाए में ना परे है का रे ते? केहू चढ़ाए में ना है, टकलाऊ, बार ओर झर के बाटे, ई ना कहता जाए दवाई वाई लगाई ले अम्मा। अरे तो रुपया कमात है झरे ना। हाँ, रुपया सबकर कमात झर है। जाए। हैं? लाज शर्म नहीं लागत। हमें चार साड़ी चाहे, चाहे जौन ये दिवाली के 3 दिन पहिले। ए, देखा, चार साड़ी चाहे। हाँ। एक केहू मोहनसरा ही ना बे, चार ठे लेही। अच्छा। हाँ। तब का करे कैले रह, जब इतना तोहे ना कमाई रहत है? तोरे कमाई में आग लागत बा? आग लग जाए रहबू कहाँ? आग लग जाए रहबू कहाँ? मुँह बा चार साड़ी पहनी हम ले। सभी जानता नैहरे कितनी बड़ मनई है ससुरे में। ससुरे में बड़ मनई है, जरत है, नमक रोटी खात है। नमक रोटी मारत हऊ। नमक रोटी मारतू, ऐसे रहतू। हमार जो जरियात एकदम तोहे देख के। का हमरे में कमी बा रे? देखत एकदम का फिट। कमी ना बा, फटा कपड़ा पहिने है, बार झरा जात बिना कहत 10,000 दवाई कहीं नहीं बारे के। लियो पैसा नैहरे से मांगा। काहे नैहरे से मंगाई? नैहरे कमाई लेबा, देव कमाई। बार हमार झरा जात में टेंशन नहीं है। काहे ना टेंशन ले? बिहान सास नैहरे लिया जाबे, भात खाए जाबा, तो गाँव में मनइया न कहिया करे हो, देखा कर आदमी बुढ़ाई के बाटे। हाँ, तो बुढ़ान है लेकिन एक्सपीरियंस वाला है। एक्सपीरियंस वाला बाटे, हाँ। बड़का है ना। न, महीना में चार मुले है ना, देखा ताके लायक हइये ना है, बड़का है बोले। बोलू जिन, लगाई दे बांका थई। तू लगाई देबा ना, तोहका हम लगाई देब, यो समझ लिया तू। अपने औकात में रहे के बहुना बटबो करा, हमरे कितना है? नाप। नाप, नाप। कितना बड़ा है, नाप हाँ। करे हैं। एक बित्ता पतंग कहाँ से बढ़ गई इन ते? इधर लड़ा जी, ठीक हो ना, हमें साड़ी चाहे बस। साड़ी चाहे बस, साड़ी चाहे बस, खाली मुँह चलावत हू, और करेक त हम्मै बा। बिहान से ना पानी उनी मंगबा ना, कुछ न देबे, खाना उना कुछ न बनाई, समझ लिहे हो। कहा तो बहुना हो, बहुना एकर बाबू ही आए रहन, कहन बेटवा एकदम पास है तैं। बस है। हाँ। बिने झूठे बताए के 10 बीघा हमरे खेत बा, एको बीघा खेत ना बा, खाली दहेज पारन घर बनवाए देहन 1 लाख। हाँ, देखा। हट, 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 हट जो मेरे लगे, हट। हट। मैं साड़ी चाहे, ठीक हो ना, हम कुछ ना जानी तोनी। नहीं तो हम तोरा टकला देख फोरब बराती, देखा। समझाए भी एकदम समझ में ना आवत कि दीपावली के एक दिन पहले पगार होए तोके ले दे। पहुँचे ना काम धंधा कई, बतावा, दिमाग खराब कर दिया सब। साड़ी के टेंशन दे दे। सारा कुछ न कुछ व्यवस्था करही के परे, परिवार होते। ए माई। का बेटवा? तू का करत रहा तू हरदम ई? साफ सफाई हम सब ना कइ सकित? साफ सफाई देखत था, दुनिया के मच्छर लागत है। छोड़, अच्छा, हम ही कहत रहे। हाँ, बोल। मेहररुआ के हमरे साड़ी चाहत रहा रे, चार ठे साड़ी मांगत है दीपावली बिदा, और पैसा वैसा जानत हूँ, पेमेंट दीपावली के एक दिन पहले कहे सेठ दे। तोहरे मेहरारुआ के ना ऐसन बात निकारे का आकाश छुई दे, चार साड़ी इकट्ठा है। तो का करी अब? अब जवन फरमाए दे तब कुछ न कुछ सोचे के परे। चार साड़ी तो ना आई भैया। हाँ। एक साड़ी भरे के हम पैसा धरे है। कहाँ पाई माई? अरे देहे रहे, एक जने के देहेन है आज। अच्छा, मंगरू माई के दे रही क्या? हाँ। हाँ, दे तो हमें पैसा दे। ये लेहे रहे हैं जना, धरे नाय रहे, आई गया त ला, तोहई लेके जा। तोहार मेहरारू इतनी स्टैंडर्ड बा, एक दाईं में आठ साड़ी, चार साड़ी, ओकर कवन फरमाइश रहत हो? तब का करी माई, लिया के बांध दी तैं। हम अपने पसंद से बियाह करत रहे, नाही बेटवा, गाँव देश में बेइज्जती होए, ऐसन बियाह जिन कर। अब बान्हे हो त भोगबू कि ना भोगबू? जा एक ठे लिया के दे, ओकर कमवा चलत रहे, जब पेमेंटवा होए त फिर लिया के दे दी। अरे, ई करवा चौथी के त ले ही रही मंगरू माई 500। हाँ, त ले जाए है, ले आवा, खरीद के दे दे पहिरे। केकरे नाते भोगत है? तोहरे अपने बाप के नाते। और आज भोगी त ना। हाँ। अब बियाह शादी करबा त खर्चा त करही के परे। खर्चा करे के परे, अपने पसंद के बात कहत है। अब आई गए लाइन पे खर्चा करे के परे। हाँ, वो तो आई गए लाइन पे, जनता ही है, लेकिन ओकर हाई फाई बा एकदम सोच। वाह देखा, बाहरे बैठ के इंतजार मोड में हो। वाह रे भाई वाह, ई कही जात है जिद्दी मेहरारू। ला, मन खोई कि ना? का मन खोई? कैसे ऐसे उठा के फेंकत हवा, जनता ना तू हम्मे। बड़ा रुबाब झारत है। दो साड़ी लेके आए है, देख ले। दुई साड़ी खाली? हाँ, देख, निक है। जौन सड़किए बिचात वाली है, का साड़ी है ई कुल? अतक के थम खाई, तहूँ सड़किए फेंकी रही, उठाई लिए रहे। अच्छा, हाँ। सड़किए पर फेंकी रहे। तू कहाँ फेंका रहा? तू मतलब खंती में तोहर माई उठाए रहे, क्या, क्या हाँ, माल हम नाली में फेंका रहे, बस। देख, निक बाने। साड़ी हमरे ऊपर जमे? अरे, एक एक 250-250 खाइन। 250-250 साड़ी? ई हमरे बस के ना भला, पकड़ तू अपन साड़ी, ले जा उल्ट, फेर या, ले जा। पकड़बा कि ना पकड़बा? कैसन धक्का मारता है रे? पकड़, फेंक देबे, नहीं पकड़ लिया साड़ी अपन। ना पकड़ब। 500 रुपये तोके मजाक लागत, कैसे हम खून पसीना बहा के लेके आवत है, हमार जीव जानत है। पहिन। ला पकड़ा खुद, पकड़ ला सही से, ना जनता ना अब हम। ना पकड़ब, पहिन के। नदी गाड़ू, 250 रुपये के हम्मे साड़ी लेके आन, हम 1000 रुपया पहिने वाली साड़ी, हम्मे आए हन 2800 सड़की पर साड़ी लेके आए हन। कर नदी गाड़ू हम मन के कह देबे अब, समझ में ना आवत हो। देखा, साड़ी फेंक देहेस। जाए दे भैया, हमार 250 रुपये लाग, हम्मे पकड़े के परे। जाए दे, जब न लाइन पहिन है तबई देब, जब एकदम मरई लगही, एक्कौ साड़ी न बचेन के, तब देब। बतावा, करवा चौथ बीत गए, हमार दुल्हनिया हे देखा या फुटू गए। का जानी कैसे नन धरा थिन, कौनो चीज की इज्जत ना करती। या फूट गए। अब नवई रहा है, इस समय काम खत्म हो गया। ए माई। का बेटवा? हाँ ले, साड़ी के धई दे। का भा? कुछ ना, धई दे, कुछ ना बाबा। अरे दुल्हनिया के दे देना पहिरे ओढ़े। जितना कहत है उतना सुनबी कि नहीं सुनबी? अच्छा सुनत है। हाँ, ले जाके के साड़ी धई दे। ठीक? ठीक है। हाँ। ले जात। अब हम बताइब जब दे ले खोए ना। हाँ, हाँ। हाँ, ठीक। फटाफट खाना बनाई ले, रोज हमका लेट ही होइ जात है। का अम्मा? हला, ई साड़ी धई देता। अच्छा, हम सोची कुछ आज और कुछ बनवे उनवे कहबू। साड़ी कैसे न अम्मा, हमका साड़ी देत हऊ? माई इनका साड़ी तोहका देत है, ठीक है। ई तो नई साड़ी है अम्मा। जितना हम कही उतने सुना करा, ले जा रख दे। रखे भी न देत हऊ, कतौ नेवता ओता परब का? हाँ। निक तो बा अम्मा साड़ी है, इतनी अच्छी अच्छी साड़ी नेवता करबो। ले जा तू रखा, जवन करब तवन बताई। ठीक हो अम्मा, ले जात है। ले कपड़ा उतार ले, साँझ होत बाटे, सीधा। ट्र, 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 ट्र। अरे, केकर फोन आवत है? ट्र, ट्र। दीदी हैं। हेलो। हाँ निधि। हाँ दीदी, का हाल चाल बा? हम ई कहत रहे, हमें ढेर बतियावे के समय ना है बहिनी, कइयो जगह फोन लगावे के बा। हाँ। बिहान हमरे ननद के गोद भराई है, तनके 10 बजे तक पहुँच जाऊ ते। चला ठीक हो दीदी, 10 बजे के सुबेरे? हाँ, सुबेरे में का आधी रतिये कहबू जब चला जाही क्या? अच्छा, अच्छा, ठीक हो दीदी, आई आबे। हाँ, 10 बजे तक पहुँच जाऊ, ई ना कि सास ननद के नहीं हम पिछड़ी रही मनावे के पड़े। ठीक, ठीक हो दीदी। हाँ, ज्यादा सजे उजे के चक्कर में जिन पड़ू। अरे दीदी, हम वैसे खुदे निक लागित है। हाँ, सजबे बजबे। तनिके सबेरवा ही आओ तो लहंगा लुहंगी पहिने लगबू, देर कई देबू। नहीं, नहीं, लहंगा ना पहिन का, साड़ी पहिन का आई, चलता ही काके के साड़ी खरीदवावे, तो खरीद के रखे है चोरी से। हाँ, तो वैसे ही निक हऊ, हमरे दुआरे आई जाबू, वैसे ही बढ़िया लागे, रखत है। ठीक, ठीक, रखा, बाय। चल अब जात है बिहान दीदी की, अब तैयारी वारी करब, अब ज्यादा बकवास उकवास न करब, चलते कपड़ा उपड़ा धरब। The next day. चली, हमार बहिन कहे बा कुछ लइके आवा उकाऊ जिन बहिनी, लेकिन चर्जरवा अर्जरवा देखी कुल धरे है कि नाई अम्मा, भुलाए त न जावे। चला, चार्जर होइ गया, फोन ओन कुल रख लेहे है। चली बंद कर ले। अरे यार, हमरे एक बात याद आए से, जवन हमरे यहाँ सड़िया लइके आ रहन, हमरे पहिने लायक ना रहा, लेकिन हमार बहनिया गरीब दुखिया बाटे, दुई साड़ी रही, ले चलते हुक दे दे भाई। माई के देहे हैं, चलते मांगब, न देंगे जनतिन नाई। धइ ले आपन आराम से। बहिनी हमार कुछ कहे ना है लइके आवे, लेकिन साड़ी उड़ी उनका लेहे जाबे। चली माई बैठी हैं, देखी का करत हैं। हे हो। का दीदी? अबे तोहर टाइम बा, सूटर बिना खाना पीना ना बनैबू का? कहे बई बनाई ले, अम्मा पता न कहाँ गई हैं, पूछब तब तो बनाई, काऊ बनाई। हम कहत रहे ना, जौन अम्मा वो दिनों सड़िया दे रही, हमें दे तनकी। अम्मा साड़ी दे रहे? हाँ। कैसन साड़ी? हमें ज्यादा निपोरा ना बतावा, वही दिन हम देखे रहे, अम्मा तोहे साड़ी दे रही, वो सड़िया हमें दे दुनो, वो हमरे बिना सड़िया आए रही। अम्मा साड़ी हमका देहे रहीन और तोहे काहे ना देहिन, ई का बात हो? उ सड़िया हमार रही है, अम्मा के हम कह रहे ले दे दुल्हनिया धई दे, तब तो उ साड़ी जल्दी हमें। तो हमें देत के का तू सड़िया लजात रहू का? अरे लजात ना रहे, हमसे ज्यादा टिप्पणी ना करा, ठीक हो ना? छोट हो, छोटे के ना रहा। हे दीदी, ई सब बात ना है, तो हम कुछ उल्टा पुल्टा थोड़ी बोलत है। तो हम सीधा साड़ी मांगत है, दे, नहीं तो हम ताला वाला तोड़ के निकाल लेबे, समझ लू बे। इतना बड़ा दावा दीदी ऐसे मत देखावा। अम्मा जब आए जइहें, अम्मा जौन साड़ी देहे हैं, हमें देही इजाजत, तोहे साड़ी देबे। हम देबू कि ना देबू सही से? बार बार देबू देबू, ई सब का रटे हऊ देबू देबू? अम्मा साड़ी देहइन, अम्मा लइहिन ने, जेठान हऊ, जेठानी के न्याय रहा करा। अब इनका लागत हमें ने हाथ उठावे के पड़ जाए। का हाथ उठावत हऊ हो? का हाथ उठावत हऊ? हम साड़ी मांगत है, हमार साड़ी ना देत हऊ। छोट है तो छोट के ना रहे ना, हमार काहे साड़ी ले रखे हैं? हे देखा, अम्मा के ऊपर चढ़ा करा, हमरे ऊपर चढ़े वाली ना हो, ठीक है? अब बतावा, जानतू ना, दतवा धक तोड़ देबे, ना धर दे दू, ठीक हो ना? दतवा धक तोड़ देबे। तोहार सुना, सुना। तोहार पावर ना तोहरे नैहरे। हाँ। तो ना लेहू, तो दे दे है, तो आराम से लेबू, मार कइ के लेबू? प्यार से कब्बे से मांगत है, ना देत है। इनके प्यार करे कबहूँ आई है, खाली कटो कटो आवत है। अरे तोहरे तो आवत ना, कटो कटो करत हूँ। दे ना आवे एकर सड़िया। ई हमसे फाने रही तो हम फान लेहे बा। अरे अम्मा, हम का सोची, तू कौनो काम वाम से देहे होबू, अब हमें बहका हुका के ले लिया तब। ज्यादा बकवास जिन करा, जल्दी साड़ी हमार दा। तब का तोहार साड़ी रही, का करे हमें दिहे रहीन? ज्यादा लड़बू ना तब देख मुँह हम मसक देबै। तू मसक देबू का, हम सूंघब का? हम उठा के ठेलब ना, गाय जाबो। देखा तू ईंटवा उठा के धरा दू ईंटा। तोहार ईंटवा हमार मुँह है। अरे। अरे, तना परबल जिन होवा, मार देबू ना, त का होए, ना समझत हो एकरे बारे में। का होए, हमरे ई कुल में हमें हुकूमत नहीं बताओ, हमें सीधे साड़ी दे बस, जाबू खतवा उठावे के परे हमें। अरे हे बहिनी, जा तू ले आऊ, तू सड़िया दे दे तू, ना तोहूँ के मार दे, हमहूँ के मार दे। हम जैसे लागत बाटे गोदरेज के मलकिन है सबके, सबकर सड़िया धरी लियाई लियाई देई, इनकर सामान नहीं देवा कर अम्मा। तोहरे नाते जात है और जाइत ना हम। जा लेके आवा। तोहरे डेरवाए पर्ची है, हम आउक लखे है। सूटर बीनत है ने। बिल्कुल सूटर ना उजार कर रख देबै। भतारे बिना सूटर बीनत है। तोहरो सहूर होत बिन ला। का हम बिन ले, हमरे खुदे पैसा कौड़ी बाटे, हम अपन सूटर खुदे खरीद लेबै। तोरी के नाम मंगनी, हम थोड़को मांग मांग पहिनित है। तोहार दावा बहुत बढ़ गया बाटे, जब देत रहे त ना लेहू, अब का? त हम जौन कही उहे मार सुना करत उन लोग। मार करे बिना तू लाग हऊ खाली। ले जा अपन साड़ी, ये सब साड़ी ना हम घूरम फेंक देबै। ई कैसन तोहार दावा बा? फेंके रही थे, साड़ी बिना मारत हऊ। तब हमने उठा के लोकाए देबिहो, समझ लहू। लोकाए देबू ऐसे, मार बत्ती से भीतर हो जाए, चली जाऊं ऐसे। तू बहुत दावा तेज हऊ। तोहई मन बढ़ाए हऊ, जेठान है ना, लेकिन ऐसे गोड़वा से दर्द देब हम। तू तो हमार माई हऊ ना। माई बड़े बहुत एकर तो पता ना, जब से उतरी बाटे तब से केहू के जियही ना देत बाटे। नागिन हऊ ना तो डसे ना। चल ऐसे देख जरा सुलगत जाबू, देख ताके लायक होते तौरो। ए, बटबाई की हो बिलियारियस। अरे बहिनी, ओसे जिन लागा करा, उ अपने गोराई घमंड करत है। देखत हऊ हरदम बाजे बिना खड़ी बा। चला हटा। चला बैग वैग टांग ले, लकिटिया पहिन ले है, अब चलत है। एक तो वैसे पता निक लागत है कि ना, लेकिन बहिनी कहत रही त सिंपल साड़ी पहिन के भी तब। अरे हे! कहो। लहसुन खुरपी हो चले, कहाँ ते निकले लहसुन खुरपी हो चले गो? जाते अपने बहिनी गोद, ननद के गोद भराई हो। पगलान है का रे? का पगलान है? हमरे लगे फोन उन त ना करेन। का तोरे लगे लगई है? हम है, कौन है? तू है? अरे मेन हम है, माई हो। टकला झर गया तू बड़का, कहाँ लिया जा तो का? हमें कहाँ लिया जाबे? हमार इतना दिन खराब आइगे रे? नाही, तोहार दिन खराब ना आइगे बाटे। कहिया से कहत है हो, तनकी का कहिए तो दवाई वाई खरीद ले, बार और तनकी हो जाए। जहाँ हमार सहेली हुआँ जुटी रही, हमार बहिन के नात रिश्तेदार जुटा रही, कहिए हो देखा बहिनी, इतनी स्टैंडर्ड अपनो बाटे, भतार जैसे लागत बाटे, चुंडहा मुंडहा। अरे, देखा, घिन आवता। चुंडहा मुंडहा ना, अगर पूरा जौनी दिन झर जाए ना, कहीं करोड़पति चलत है। करोड़पति चलत। आए है, देख सूरत न सकल, आहन खाली करोड़पति है ये। चल, अच्छा, चल, हम ही लियाई, चल। हम ना जाब लियाई, चला हटा यहाँ से। फटा कपड़ा पहिना तू, हाँ, चलिए, चली जा। अरे, नया पहिनब रे, जौन बा, उ लिहे रहे 1.5 साल पहिले। 1.5 साल पहिले फाट गया पैंटवा, ठीक हो ना? तो हम ना लिए जाबे। ना लिया जाब, कपड़ा लत्ता ना खरीदता, हम कहाँ लिया जाब? अरे, चला, अब उ ना पहिनब, ये सही हो। वही तो। अब हमसे ज्यादा ना मार खवइया का हमसे? हम ना लिए जाबे। नहीं, ना लिया जा भैया, हट। चला जा, हम जाते नहीं रे। किसना लिए चलबे? चल। हम देखा? चल। हमार हुई बेइज्जती हो, इतना निक हम हई कपड़ा वपड़ा पहने हैं। ए, बेइज्जती हो जाए, हम फिट फट से ना आई, चला। तू ना मनबा इसे। ना मानब। ना मनबा तू। अरे, मेहरारू आई रे। नहीं, मेहरारू नहीं है, साड़ी चल, नहीं, जात है। वाह। मैया रे मैया, बतावा, हम कवन खराब हई, हमें कुछ समझी में ना आवत, देखत है। तनी ये बरवई झरब न हो, हमार मेहरारू हमें रिजेक्ट कइ देस, कहत हमार बेइज्जती होइ जाए, साख समाज जुटे। जाए द आवे दो, नहीं तब बताई ने, लेकिन डेट ही ना बताएस कब आए, अब अगोरे के परे। अरे बाप रे, अम्मा गोमुड़ मीजत हईन। चली कैसो मनाई, एक तो गइलो रहे अपने मन के, अब भाई चलब घुसा लात पइबो करब। ऐसे अच्छा चली भाई मनाए ना ले बुढ़िया के। देखी माई मुड़ मीजत हईन, एनहु टिपुक न परे। देखा मानत हक नाई बुढ़िया। का अम्मा, तबीयत ना ठीक बा का? आइए, रहा तू हमार गोड़ धरे के। अरे अम्मा, का भा? जात के पूछे रहो, लौट के आई गया हुआ, बहिन के आया हुआ गोड़ धरे। जात के ना एक आखर पूछू। अरे अम्मा, काके हम बड़ी पतोह है, हमार का कहिया इतना फर्ज बनत है। हाँ, अपने मन कुड़ई के बनत है। अरे कौनो बात ना बा अम्मा, का कहिया था, चली हम घरे में कुछ काम उम बतावा। नहीं, नहीं। तोहे काम नाई बे, तू अपने मन कहऊ तो जा, जहाँ मन कहे तहाँ रहा। हमरे अपने घर में रहे न देब तोहे। अच्छा। हाँ। हमार घर ना हो? तोहार घर हा, बिना हमरे परमिशन कैसे गऊ? अरे अम्मा, चला, कौनो बात ना बाटे, रहे त हम है भी, जा हो तू दुल्हन घर में काम कर, हम मीज उज देत है, जा, जा, हला हमार बैगवा रख दू। जात के दिया तो नाई अम्मा से पूछू, तनके एक नाई अम्मा के आशीर्वाद लेके जाई, कम से कम सलाह ले ले। भागी भागी चली गयो, जीभ लपकत रही, छेना जाब गोद घर आई मस्कत, तो अब का आई हो, जाई ऐसे। ये बड़ी माई बहन हमार, आज तो इनका कैसे मनाई ले बूढ़ा के, तब जाके इनकर कसर निकारा। हाँ, भैया। का हो, ठीक हो, खया कि ना? कब तू आया है? अरे बहनिया कि ये आए हैं, ला, ला, चलता बैग वैग रख देता ना। हमार तो हाल चाल ली है। का भा हाल चाल ना लेत रहे का, जिसे लात जा हो? नैहरे जाइए ना रहे। कैसे हैं, बहुत बोलत है। का बोलत है? नहीं, नैहरे हम ना जाबे होबे, हला हमार बैग रख दे, चली मऊ काम धाम करी। करे माई, के परमिशन दे से नहीं आवे के? वह पूछत त है। चला, लेकिन गलती होई है तो गलती मानत है ना, अब एक दाएं जाए दे। चला, गलती जवन किहिन, किहिन। हाँ, ये लास्ट हो। हाँ। आज के बाद निकाल देब घरे में से। अब जवन गलती होई गई, अब ऐसन गलती ना हो, चाहे बिना उनके परमिशन, बिना हमरे परमिशन से गोड़ ना निकाले को कतौ। जा, सबको से ऊपर हैं। हाँ। हाँ, का तू बड़ी पतोह हमार हो। जाए लागिन त मालूम दे कि अब उड़ गई ना, बाई बैन करी हैं। तनी मनमानी। अरे, बिने घरे गत परे, चलावा। गतिये यहीं परे। गाड़ी हमार न साफ ना करतेन कौनो, खाली ले जाए के खड़ा कइ दें। ले, पतन के टनकाएस। हेलो, हाँ गणेश, अच्छा, अच्छा, आवत है? ठीक हो, ठीक हो, आवा। हमहू भाई बाहरे निकरे लागे रहे, जना गड़ियो पोछत रहे, तब तक फोन कइ दिया, आवत है? नहीं, आवा यार, घरे है, आवा। गणेशवा कहे रहा आवे का, वहीं तक आए ना, पता न कहाँ रही। ओ भाई। का भैया? नाम ले शैतान हाजिर। कब्बे से भाई तोहार इंतजार करत ही, बैठा, बैठा, बैठा। बड़े दिन बाद याद करे हमें। हाँ, का करी? ए रोशनी। का? ए, तनिका पानी लेके आओ, मेहमान आए हैं। आइ गए। और बताओ, घरे परिवार में सब ठीक बा? हाँ भैया, कुल ठीक बा। करे रोशनिया मर गई क्या रे? आवत है लेके। कब से कहत है मेहमान आए हैं, आवत है लेके, आवत है लेके, वहीं समाई जा। मार देने एकर ककरी के ना मुँह फाट जाए। पिए भैया, पानी पिए। पानी पी? पानी पी ले, पानी पी ले। ठीक बाटे। पी लेते हैं। हरे राम हो राम। और भैया, घर परिवार सब मस्त बा ना? परिवार भैया एकदम मस्त बा, आपन बतावा। अरे सरवा यार, खेते में लिलगाय जात, तनिके मार खमाए यार, रुका रहा भैया। ये आपके कौ लागत हन भैया? हमार दोस्त हन, परम मित्र हन हमार। अच्छा, अच्छा। अरे नदी गाड़े के दोस्त इतना नीक बाटे। देखा, अपना खजुड़हा सजुड़हा बाटे, दोस्त इतना स्टैंडर्ड। को भैया, तोहार घरा कहाँ बा? हमार घरा पूछत हऊ? हाँ। यही बगल में गउँवा में बा हमार घरा। अच्छा, अच्छा, तो कबहू देखात ना रहा, तब हमके पूछ ले। बम्बई में रहा था का, कतो बाहर, बाहर? हाँ, हाँ, परदेस रहित, बम्बई रहित है। अच्छा, अच्छा। शादी उदी भवा कि ना तोहार? अबे हमार शादी ना भवा। अरे, तब तो काम बना बाटे। पैसे से कमात उमात है कि नाय? हाँ, हाँ, बढ़िया पैसा कमाए, 20-25 हजार नौकरी करीत है। अच्छा, अच्छा, चला, कौनो बात नाय बाटे। ऐसन गाड़ी लिहे हन, 25 ना 50 हजार कमात उमात है लागत है। अच्छा, ए भैया। का? कुछ बनो नहीं दे खाबा? नाहीं, रात परेशान जिन होआ। ठीक बा कुल। चला, ठीक बाटे। इनकर दोस्तवा हमें बहुत अच्छा लागत बाटे। अब कुछ करे के पड़े। रुका भैया, हम आवत है 2 मिनट में। जा। ठीक है। गो हमरे दोस्तवा कह के गए जवन हवा आई ना, और 2 मिनट उनका मेहररुआ कह के गए ना, आई ना, रुका तनी बोलाई। हे भौजी। हाँ भैया। यहाँ आवत है। आए के भैया, रुका। का भैया? अरे हमरे दोस्तऊ कब से लिलगाय मारे गए न, अबे आए ना। अरे भैया, गाँव हियाँ लिलगावन हा, बहुत ए समय बहुत अत्त मचाए देहन, देखत ना कुल खाती ना आवत हन आलू लू बोआ बा। चल अच्छा ठीक बाटे, हम आपन मोबाइल नंबर देके जात है तोहे जवन हो, अहीं त कह दो, फोन के बतिया लेही। चला, हम तो ये नंबरवा चाहत रहे, चला कैसे तो मिल जाता। ला भैया, ये सेव कइ दे, हमरे ना करे आवत। ला ठीक हो। ला सेव कइ दे है। ठीक है भैया। परवेश नाम हमार हौ। ठीक, ठीक हो जा। चली? ठीक हो जा, अइहें तो फोन करके बतिया देबे। ठीक बा, चलत है। ठीक। ये भैया, तार चबिये छूटी जात है, ले जाए चबिये। अरे हाँ, भुलाई ये गड़िया के चबिये। हमके बताई दे। ठीक हो, आराम से जा। चली खेत बारी देख ले। देखा बरसिंगी में इतनी चिरई लाग हईन। धनिया उनिया बोए कुल चिरई खाई जात ने, नद्दी गाड़ू हन, खाली यहर वहर खाली घूमत रहत हन। कुल परोरा भवा लावत तोड़ लेई परोरा। अरे राम हो, कुल काम होई करत करत जीव भी आई जात हमार। चली आज खेते बारी आए है कि देखात खात ना बा। लड़की आपन नामवा काऊ बताए रहन उनकर दोस्तवा, परवेश, ऐसे कुछ नाम परवेश बताए रहन। रुका लगाई नंबरवा, नामवा लिखी आए परवेश। हाँ, लिखत अइबे ना करत, ऐसे लगाई देत है। हेलो। हेलो। हाँ भैया, मम्मी पापा ठीक हैं? के बोलत हऊ? हम पहले चिन्हते ही ना है, मम्मी पापा कैसन? बक पागल, नहीं तो का कहिए, देखा गनावत है, मम्मी कहाँ बाटे? मम्मी तो हमार खेते में गई बा, लेकिन तू के बोलत हऊ? तू के बोलत है भैया? हम तो तोहे ना चिन्हत हई, हम तो चिन्हते ही ना ही, कैसे बताई? हम परवेश बोलत हई। अरे, तोहरे लगे लग गए भैया, गलती से लग गए भैया। गलती से लग गए? हाँ। अरे, तू अपन एड्रेसवा बताओ, कहाँ से बोलत हऊ? अरे भैया, हम उहे जौन ओह दिनवा नंबरवा तू देहे रहा हा, कहे रहा कि अरे हम उनकर मेहरारू बोलत हई फलाने की। अच्छा, गुड्डू के? हाँ, हम कहे कि तनकी लगाई देखी। अच्छा, अच्छा, का आइ गे रहन का ओह दिनवा लिलगइया मारे गे रहन बदवा में? अरे आए रहन, हम भुलाइ गे, हमरे ध्यान से उतर गे भैया, हम बतइबो ना करे, गलती से लग गे तोहरे लगा। अच्छा, अच्छा, और कुशल मंगल बतावा? ठीक बा भैया, और आपन हाल चाल बतावा, ठीक है आप? भैया, भैया कहत हऊ, देवर बबुओ तो बोल सकत हो। अरे उहे देवर बबुए है, चला ठीक बाटे, देवर बबुआ कही चाहे अब भैया कही रहे, गलती निकर गई मुँह से। अच्छा, अच्छा। कुल हमरे बहुत परोरा भा बाटे, वो तोड़े आए रहे, हम कहे लगाए तनी अपने मम्मी के लगे हाल चाल पूछ ले, तोहरे लगे गलती से लग गई। अच्छा, अच्छा, बहुत प्यारी लागत हो। सही भैया? हाँ। अरे बोलियात है इतना तू, एक जने हमरे बाटन, हमें पहिनइबे ओढ़इबे ना करतेन, कपड़ा निक निक ना पहिनौतेन, ना गहना गुरिया बनवावे, ना पैसा कौड़ी देतेन, ना कुछ। उनकर करम फूटा बा। तब मार जीव जरी, मार माई बाप पतन का देखे करे हैं न, इतना कुल दहेज दे रहे हैं न, कुल घर और बनवाए लेन, हमें कुछ ना बनवाए। हम तो सोचत हई न, हमार बियाह होत एकदम तोहरे के ना मेहरारू मिलत त बढ़िया रहत। अरे भैया, हमहू सोचत रहे, हमें भगवान ऐसे फिर भैया कहू। अरे भैया, गलती से निकल गए। अच्छा, अच्छा, देवर बबुआ। हाँ, देवर बबुआ। हाँ, हाँ। अरे, तो का करबा? भैया, भैया हरदम कहे है। हमरे देवर बटबे ना करे, एक ठे बाटे, दिल्ली कमात है। अच्छा, अच्छा। हाँ, हमरे देवरनिया जौन बाटे। हाँ, हाँ। और भैया, मम्मी पापा ठीक हैं ना? हाँ, हाँ, सब ठीक बा। और बताओ, हमार व्यवहार तोहे कैसन लाग? बहुत नीक है भैया, तू काव बताई तोहे, हम तो सोचत रहे हमहू क ऐसे आदमी मिला होत तब। हमरी के ना है? और का? तो हमही के बना लेतू ना अपन आदमी। अरे भैया, चला, ऐसे बतियात रहा, बोला बतिया, का कहियात रहे, मैं बोले बतिया में का भय बाटे। हाँ, सही है कहत हो। तो कबो बोला बतिया में। देखा, हम कहे है बुरा जिन मानो, हम कहे है हमही का अपन आदमी बना ले, देखो बुरा जिन मानो। नहीं, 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 ऐसन बात ना भैया, कौनो बात ना, हमें काहे बुरा लागे? देवर है, कहे भौजाई है, मजाक करत है, कौनो बात ना बा। हे भैया। हाँ। रखा था, हमरे बूढ़ा आवत हैं, हमार जेठनिया देखा, उ जेठनिया देखत है, देवरनिया आवत है, हम रखा था, जाना नहीं कहे कैसे बतियात ही भतरा बाटे ते। चला ठीक हो भाभी, रखा। ठीक है भैया, रखा। और मजे में हऊ ना? का भैया? मजे में हऊ ना? एकदम, एकदम ठीक है भैया। रखा, फोन ओन करे मन हो, बतियाती आली है। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है। ठीक, ठीक है, ठीक भैया। और हम आई, परसों आई भाई, मिले ना आए, उनसे सही से बात ना भवा। ठीक, ठीक भैया, आवा, ठीक बा, रखा। चलो, बाय, बाय। Bye, bye. Bye, bye. कहो हे दीदी। का हो? कैसे तू फोन बतियात रहू, जैसे लागत रहा अपने मनई से बतियाए। अरे वो बहिनी काउ बताई, हमरे काके के रॉन्ग नंबर के आई गए रहा है, तो उहे कब से हर बार बतावत रहा, हम ये बोलते, वो बोलते, इनका रखा रॉन्ग नंबर हो। रॉन्ग नंबर से बतियात रहू, तो ऐसन बतियात रहू जैसे कि वो आपन मनई रहे। तोहर रॉन्ग नंबर बतावत ही, तोहर ना समझ में आवत हो, तू बहुत पर्दी पर तू हमरे। अरे बहिनी, सुनत रहे त पूछ लेहत का भा। हला बनाई नावा, ज्यादा पूछा जिन, जा। जानत हो, केहू के बात हम सुने रही थे, हमरे दिमाग में खटकत रहत है। अगर न दिमाग में चढ़ गई तो सारी रात नींदे नाहीं आवत। हाँ, कहाँ तोरे नींद आए, पेटे के पानी हिलत रहत है, सोचा तू कैसे चली जल्दी स्कूटी। तब हम कहे सुने हैं तनिके पूछे चली, के रहा? तोहर के रहा, वो गुस्सा ही लागत बाटे, बहुत के रहा, तोहर भतार रहा ना, और के रहा? हमार? हमार करे है इन्हें। तोहर फ्रेंड उरेंड ना रहन का? जैसे तू फ्रेंड नैहरे में आई हऊ ना, तब ऐसे सोचत हऊ। अरे बहिनी, देखत हऊ कौने शकल सूरत खाई, हमें के पूछे, ई कुल का बोलत हऊ? अरे, तू सरल ऐ सही शकल ना देखे लायक रहन, उहे करत है से। अरे बहिनी, सही बतावा, के रहा, नाहीं तो ना हमरे नींद न आए जब तक जानब ना। अच्छा, तोरे नींद ना आए? नाही, दिमागे में चढ़ जात है। तो का बतिया रहो, का सुनू हो बतियात हमें? बढ़िया है हुआ। ऐसन बतियात रहू ना, हम मुँह से अपने कहीं नाहीं पावत है, जैसे लागत है कि केहू अपने दुल्हा उल्हा से बतियाए। दुल्हा से बतियात रहे, बहुत ज्यादा तू बोलत हऊ, अब गुस्से आवत हमरे। अरे, तू जानते है तोहार दुल्हा घरे बा, लेकिन दुल्हा मतिन बतियात कैसे रहू? दुल्हा से ना बतियात, कहते रॉन्ग नंबर रहा, दे कह दे है ना? रॉन्ग नंबर रहा, मनई के मोबाइल पे एक्कौ रॉन्ग नंबर नाहीं आवत। जेतनी पतील पतील नीक नीक लड़की ओड़की हैं, तनके हर हर वाली, ओनही के मोबाइल पे जब सुनो तब रॉन्ग नंबर, जब सुनो तब रॉन्ग नंबर। काहे के हमरे मोबाइल पे एक्कौ रॉन्ग नंबर नाहीं आवत? बतियात रहो, एके बेटा हना से कहाँ हया? अइबे न मिले खातिर। अरे, कुल झूठ फूर मुँह जिन बनवा। नाहीं तो एक दिन नींद ना, कइयो दिन हमरे नींद आए। नींद अइबो ना करे तोरे, जैसे करे हऊ ना, जैसे सरपतवा मिले गरौ, झलासी मिले जातू है, सोचत हूँ हम मैं। का तू बोलत हऊ रानी, कुल हम तोहई कहे ना। तू कहत हऊ जैसे मनसेधू बतियात रहू है। अरे अपने हम मनसेधू बतिया सकी तो अरे एकदम बेशरम हऊ का? एक ही बात बोल जात, हम सुने हई, लेकिन हम मुँह से निकार नाहीं पावत है कि का तो निकार देने, का बतियानू, हमरे मुँह से निकारता ही नाहीं आवे। और तू ऊट पटांग हमका कहे जात हऊ। काहे ना कही? ए बहिनी, तोहर मुँह बेशरम है। तोहसे बतियाए बोले लिया ना आवे। तोहसे बतियाए बोले लिया ना आवे। जाई ऐसे अब। ए, हम तो जाता ही है। बहुत देह पिरात बाटा, एक जनी आ रही पर भी करत रहे। हे हो। कहो, कहाँ जात है यार? जात है हम बुआ की यहाँ। बैठा। बुआ की एक लड़की के बियाह धरा हो जाए एक बार। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम जात है ना। आज आमंत्रण हो। चला जाई। घर दुआर देखू, माई के सेवा करू। ठीक, ठीक, का तोरे माई सेवा नाई करित का? जहरे बोलत हरदम। बड़ा करत हो। तोरे माई के ना आग धक दे बर जाइए, समझ लिया। बहुत, अब हाथ उठे में टकला धक ऊपर देबै। समझ लिया है, जितना सेवा करती उतना तो हम लोग हमरे ऊपर चढ़ा जात हत गया। फालतू बकवास ना, सेवा करी। हाँ जा। कहीं टीवीया ना चलत बाटे। केकर फोन आई गे? ट्र, ट्र, ट्र। हेलो। हेलो भौजी। हाँ भैया। अरे हमें चीन्हत हो कि ना? अरे हम चीन्हत है, नमवा लिखे है ना। अच्छा परवेश। अच्छा परवेश बोलत हैं? हाँ भैया है ना, हम आज आवत है। अरे भैया उन तो गए अपने फुआ के यहाँ। चला ठीक हो, तब नहीं आई। अरे भैया काहे ना अइबा, आवा, का भय बाटे, खाना पीना बनाई, खाया पिया रहा। अरे, ओनही से मिले आवा सा रहे, लेकिन कहत हऊ ना हन त का आई? कौनो बात ना बाटे, आवा, जाना। ठीक हो, ठीक हो, आवत। ठीक हो, आवा। हमार लाइटियो तनकी, मतलब टीवीयो बिगड़ा, बनवावे के तोहसे, आवा। अरे, हम टीवी के स्पेशलिस्ट है। ठीक, ठीक है भैया। ठीक। ठीक है। देखा, हमार कहा मान लेत हन तुरंते, जौन कुछ कहित है। अब टीवी बनवावे के बाटे, अब आई गई हैं, अब उनसे बनवा लेब टीवी भी। चली, अब अपन काम वाम कर ले, ना कुछ बनाई नहीं, खियावे उआवे भी दे। हमार बिटिया देखा दुबराई के बाटे, उनका नदी गाड़ू खाली माई खाली खियाल रहा, तका टानिस ओनिस मंगवाए देबे, और खूब हे भौजी। जाए। अरे भैया, का हो भैया? अरे भाई, ये जिन बैठन, हमार बुढ़िया, हमार देवरनिया कतौ देख ले इतना, हमरे जौन बाटन नहीं मरवावे लागे, जाना। बैठा। तो का करी, घरे में चली का? अरे भैया, का ले है हथवा में? समोसा लिया है तो है। समोसा ले है? हाँ। चला ठीक है भैया। गरम गरम समोसा हो। ठीक है। ले बेटी समोसा, ले जा, खा ले। जा। और भौजी? और ठीक हो भैया। और बतावा आपन। आपन एकदम ठीक बा, अपनो बतावा, तू ठीक है कि नाय? अरे दोस्तरऊ कहाँ बाटेन? हाँ? अरे दोस्त हमरे। अरे दोस्त तहार फुफुऔरे घूमत है, इधर उधर घूमत है, उनकर अता पता रहा था, जानता है। हे भैया, तू बैठा है ना, हमरे डरे लागत, हमार ससुई जानता है। अबे आए तो मारा ही लागे हम्मे। तू डरा से राजिन, कौनो दिक्कत ना बा। अरे कहीं कुछ तो कह दू, आए हैं उन दोस्त हैं उनकर। अरे दोस्त हैं, धप धप बतियात है, वो बुढ़िया हमार देवरनिया बड़ी आग लगौनी, हमरे भतरा के लगाए देना तो हमें मरबई करे। तो का करी, घरे में चली का? का घरे में जाबा भैया, ही बैठा, हम तो खाना पीना बनावत है, खा पी लिया तब ही सुता आराम से। चली? चला ठीक। चला। चला। जल्दी तनी जा, चाय वाय बना के लेके आवा। अरे भैया बनाए है, खाली गरमावे खाओ। ठीक बाबा। राजू हमरे दोस्ते के मेहरारू जैसे एकदम होरख परी, ऐसे मेहरारू तो हमें अगर रियल मिल जात कितना अच्छा रहा। देखा सेटिंग में एकदम जुगाड़ में बाटी, अगर जुगाड़ सेट हो जाए तब तो ठीक है बा एकदम।